एक भौजी, उहे कढ़ी बनाए द्या। गर्मी के दिन में दही डार के बनावा, इतना नीक लागत है कढ़ी, लेकिन जो कहा बनावती हुए। हे अम्मा, हे अम्मा, अब वहाँ से मामा उमा खिया ना आओ जानू, मामी कुछ नाय बनाई के खियौतीन कुछ। काल कहे है कि एक मलाई आए रहा है अम्मा, कहे मामी हो 10 रुपया दे दा, जाई मलाई खाए ले, ना दीहिन है अम्मा, हम्मे एक्को पैसा नाय दीहिन है। नाय दीहिन तो जाए दे बेटवा, कौनो बात नाय बा। का कहत हऊ बहिनी, भौजी, भौजी, भौजी चिल्लात हऊ? ए भौजी, कहे रहे कि कढ़ी बनाए दहू आज, लेकिन बनायू ना है। का करी बहिनी, गर्मी ये तरह का परत ब्या जानियो, गर्मी के मारा त एकदम देखत हो, होश खराब भई ब्या। तो का कढ़ी खियाई दी, कढ़ी खियाई दी, कहाँ से खियाई दी कढ़ी? कह दे बूढ़ा से गैस भराई दे, भराई दे, बिहान से कढ़ी चावल बनाई देब हम। ना तो जा तू ना जा, कुल सामान वही रसोइया में धरा बाटे जानू, अब बनाई ला, दही वही कुल धरा भई फ्रिज में, जा बनाई ला, अब बनाई के खाई ला। बहिनी, हमरे पास इतना टाइम नाहीं बा कि हम जवन कहबू तवन बनाइब। सुबेरे कहू कि भौजी पूड़ी छान दे, पूड़ी छान देहे, और दोपहरे कहत हो कढ़ी बनाई दा, दोपहर के हम के जाए बनावे? हैं जिज्जी, सही कहत हो, हुकुम चलावे आवत हिन हुकुम। ए, इहे सहूर रहत ससुरे में नाई टिकती, भाग भाग, उहे नैहर, उहे नैहर पकड़े रहत ही। का रे, दुइ दिन क हमार बिटिया आई बाटे, तोने ओकरे जीव के परा है, हाँ? बनाए बनाए ना खियाए पावत जाती हो, बड़ी बड़ी रनवासा भय हैं, गैसे पे बनाई हैं, गैसे से मुँह ले है, गैसे पे बनवाए आए हैं। जा, हमार बिटिया कहत बा त बने के खियावा, जानियो। हे बूढ़ा, हमरे पास इतना समय नाई बा बने खियाइब। कहि दिहे कि संझा के जवन खइहे तो बने खियाइब। और कहा दोपहरिया तिहरिया दिन भी वहीं भीड़ी रही तो हम ना जाए के बनाइब। कुल सामान बा किचन में, जवन जेका बनाए होए तवन बनाए के खाई ले, जानियो। चला बिटिया, चला हम बनाए बनाए खियाइब, चला रहे दिए ये सब बनवाई क्या। ए माई, तू का बनाइबू, हम खुदे चलत हई बनाई लेबे। जब कहा दोनों जनी कुछ बनाई दिए, जैसे देख लेथिन एकदम सुखाई जात ही। बढ़िया बोली जिज्जी, बहुत बढ़िया। नाहीं तो इनके आदत पड़ जात बा रोज सुबेरे के बनाई दा भौजी, दोपहरे के बनाई दा भौजी, संझा के बनाई दा, तीनों चारों टाइम नौकर बनाई देहे हैं एकदम। आपन अब्बे देखी तो कितना गाढ़ गरमात होई दोपहरिया में। ए संगीता, काव बनाए हऊ आज? बहिनी हमार कहत रहे कि तंची कढ़ी बनाए दा, बनाए देहे हो तू। बिहान हम गैस भरवाए लाइत, आज चूल्हिया बनाए दिए के रहा। अच्छा, आवा बैठा, तो बनाई थे हम जाने। ले तू तब तक मुड़वा दबाई दे तू संगीता, जब तक बैठी हऊ। हमार मुड़वा का जानी काहे ऐसे फाटत बाय, तनकी वो तेलवा लगाई देते हो। अच्छा, जब तेल लगवावे के भे तो मुड़ फाटे लाग। हैं? अब तक कहत रहे जा दोपहरिया में कढ़ीवा बनाई दा। ई बतावा हम कैसे दोपहरिया में बनाई? इतनी गर्मी पड़त बिया, हमारा नाई मुड़ फाटत। का करी संगीता, दुई दिन ताई हमार बहिनी आई बिया, कही तो बने बने खियाई द्या, का करी? अच्छा ठीक बा जी, कहत है तो बिहान से बने बने खियाई देब, लेकिन बिहान का किहा गैस भराई दिहा, तब्बे बने के खियाइब। सोन के कटोरी में तेल हो, सिर के कर दवाई, सोन की कटोरी में तेल हो, सिर के कर दवाई, है मेरा पिया परदेस हो, सिर के कर दवाई। सासु के दवाई, ससुर के दवाई, सासु के दवाई, ससुर के दवाई, है मेरा पिया परदेस हो, है मेरा पिया परदेस हो, सिर के कर दवाई, सोन की कटोरी में तेल हो, सिर के कर दवाई। सोन की कटोरी में तेल हो, सिर के कर दवाई। जेठ के दवाई, जेठान के दवाई, जेठ के दवाई, जेठान के दवाई, है मेरा पिया, है मेरा पिया परदेस हो, सिर के कर दवाई, है मेरा पिया परदेस हो, सिर के कर दवाई। सोन की कटोरी में तेल हो, सिर के कर दवाई। सोन की कटोरी में तेल हो, सिर के कर दवाई। ए बनवरिया निमहुर काटा, बनवरिया, हियाँ आए के मेहरी के लगे मेहरी के गुलाम बना है निमहुर काटू, आए के मेहरी के पल्ला में घुस के बैठा है ये। इनका नाहीं कुछ देखात बाटे आगी पानी का, इनके मेहरारू करत ब्याय का ना। ए आए के मेहरी के पल्ला में नाहीं बैठी गया हैं, जवन मेहरी कहे उहे करिहें, वह करिहें निमहुर काटू। एक ठी हमारे बिटिया आई बाटे, एक दिन इनका मेहरारू नाहीं कुछ चुराए बने के खियाए पावत बिया। काउ है अम्मा, जब देख तब गुस्सान रहत है। ए, कहे त है ओका, कहे है कि बिहान से हमरे बहिनी के ताई कुछ ना कुछ बनाए देवा केहू। ये तू कहेन होते निमहुर काटू ना, तो बनाई न देथिन। झट्टे हमरे बिटिया के जवाब दोनों जनी दे दीन है। तो दोनों जनी आपन आपन मेहर मूड़े बैठाए बैठाए घुमावत है। घुमावा, घुमावा, देखी त कई दिन घुमावत है, घुमावा। ए बूढ़ा, बहुत तो बोलिउ न, एका जान लिहु, बहुत या हो टिपिर टिपिर करे। तहर बिटिया दिन दुपहरिया कोई चीज बनवाए त ना बनाए के देबे, जब टाइम टाइम पे मांगे तो देब बनाए के। जबै देखा तबै फुरमाए रही है, नौकरानी ठीक ले हैं, बनाए के खाई ले वहीं कह दे अपने बिटिया का। ए सुनीता, केतना बार तोहके कहे है कि चार दिन हमार बहिनी रहे, बनाए बनाए खियाई दा, जान्यो? लेकिन तोहरो नाय सुनतेउ। हाँ, तो तहार बहिनी दिन दुपहरिया कहिए तो हम ना खियाए पाइब, जाने? इतना हमरे पास टाइम नाय बाटे। अपना दिन भे बैठी खटिया के कर तोरे, और चली हम दिन भे उनका चुरे चुरे बनाए बनाए खियाई, रानी है कहूँ का। जात है, जात है, आज ऐसन बात बोलब ना, ये तो रहबे करिहे तो छोड़ के हमार घर भागिन जइहे। कहे तो माई, तोहरे ने आगे तो कहत है, जब नाय सुनत बा तो काउ करी? अरे मेहरारू कैसे ना सुने हो, मेहरारू कैसे ना सुने? जब मेहरारू सुने लायक करम करबे तब सुनिहे जाने। मेहरारू कैसे ना सुने, अपने मन को होई जाए। तोहरे सब बताए दे भैया लोग, तोहरे सबके अगुआ हम कुल कहत हई, अब का करी? मेहरारू कहत हई, ऊ नाय सुनत बिया, महतारी जानत बिया, हम कहते नाय हई, अब का करी? चार बात चारों ओरी से हम सुनत हई। भैया लोग, जमाना होइ गवा बहुत खराब, सही बतावत हई, जाने अब केहू केहू के देखे नाय चाहत। हे अम्मा हे, हमें चला दूध दे दे, एक गिलासी पी लेई, बहुत जोर से भूख लाग बा। हे भौजी, आई गयो, आई गयो, ये हमरे गोलुआ के गिलास दूध दे दा भौजी, तो भुखान बाटे। चला दे, चला, चला बेटवा, दे दे दूध पी ला, दूध तो रखा रहा है। बहिनी नाय कहती कि रसोईवा में दूधवा धरा बा त लावा, लड़कवा मांगत बा, दे देई। हे भौजी हे, आज मछरी बनाए के खियाई दे तू, बहुत मन कहत रहा भौजी, बहुत। जाना तू हमरे घरे के मछरी उछरी खात नाय भौजी, तो हम अकेले कैसे बनाई खाई, खाए के नाय पाई तो भौजी, आज भैया से कह दे तू लाई देते न बनाए के खियाई दे तू। लेकिन पहले भौजी ना, पहले कहतू जाई तो उनके, वह हमरे पड़ोसिन कहे में, पंडिताइन कहे में बहुत भौजी उनके अरुई बाटे, जाइत ले आइत, पहले थोड़ी सहिना बनाई दे तू, सहिना खाई लेत, तब जाइत मछरिया बनाऊ तू। हे देखा बहिनी, तोहार हुकुम के सुने? बतावा, धाय सहिना बनाए दे, धाय मछरी बनाए दे, का हमरे सब स्प्रिंग हई, हमरे सब मनइन हई? जाए दे छोटकी, जाए दे, चल, चल अब एक चीज बनाए उठे, खाए लेइहे, कह देखो एक चीज बिहान बनाइब। नहीं जिज्जी, तू सुना, हम ना सुनब, इनके बहुत फरमाइश देख ले है। हे बहिनी, इतना ज्यादा फरमाइश लगावे को, चली जा अपने घरे, अपन वहीं अपने घरे, चाहे मछरी खा, चाहे मुर्गा खा, चाहे अंडा खा, चाहे कढ़ी खा, चाहे सहिना खा, चाहे जवन खा, जानो, इतना फरमाइश हमरे घरे न चल पाए। करे जुल्फैया, तैन कमाए कमाए लावत है, इतना बात सुनावत है। रह दे माई, रह दे, बोल ना। सही बात भौजी कहत हिन, हमारे आँख खुल गए माई। जब भाई भौजाई के राज आई जाए ना, तब नाई नैहरे आवे के चाही जानू। जब तक माई बाप के राज रहे, तब तक चाहे जौन नैहरे में आए के खाए पी ला, घूम टहर ला। लेकिन जब भौजाई के राज आई जाए, तब नाई आवे के चाही। थोड़न बाती में भौजी बहुत बात सुनाई दी, हमारे आँख तो खोल दी। चल रे गोलुआ, चल, चल अपने घरे, अब हियाँ एको घंटा न रुकबे। हाँ बिटिया, अब जान लिहु कि महतारी के हाथ चलत नाय बा, उन्हीं सबके बल पे महतारू बा, त का कह सकीत है? मिल के करेजा ठंडक ना, हमार बिटिया चलेगी, मिल के करेजा ठंडक तोहरे दोनों जनी का। अरे तो बूढ़ा जितना फरमाइश लगावत है, इतना केहू नाय लगावत जानियो। उनहु केहू के भौजाई हैं, कह दा करा नंद के फरमाइश ऐसे सुना करें। अपने जौने दिन नंद आए, वही दिन भाग के चल पनी नैहरे बनवे खियावे के मारा, और दूसरे के आए हो माई धिया अकिल बतावे। हैं जिज्जी, सही कहती हो। चला, अब गइन जिज्जी, अब जाए के जीव का ठंडक मिला। जब से आए रहिन, मार कचवाए देहे रहिन, भौजी ये का बनाई दे, भौजी वो का बनाई दे, भौजी स्प्रिंग हईन लागत है। अब जान ले आजादी होई गया।